दंगवा, मजा आएगा। हाँ। ए, का? का बा? मास्टरवा भगाए दीस और मजा आएगा। हाँ, तोहरे न कारण। अब न जाए के परी पढ़ाई। हाँ, अब तो तुम्हें मजा आइबे करी। ए, हमरे लागे पेशाब। तो जाओ, कहीं आओ जाए। हम जाई के आई, तू रुको यहीं से। हाँ, रुके, हम जाओ, हाँ? जाओ। और 5 मिनट रुको, 1 घंटा में आई थे। 1 घंटा में आवत हो? आहा। ए चंगुआ। हाँ, अरे मंगुआ। दादा रे, पता नहीं का होइगा रे चंगुआ। का होइगा? पता नहीं का होइगा। अरे का होइगा, कुछ बताइहो। अब पूछो ना। अरे पूछबे ना तो जनबे को, कुछ बताइहो का भा? बहुत गड़बड़ होइगा। का गड़बड़ होइगा? अब हम पेशाब करे गए ना। हाँ तो? तब पानी तरह पेशाब भरा है। तो पानी के ना होई तो और कौन में होई? पानी तरह पेशाब होत है? अरे चलो तू तो तंग किहा हो। ये बाहर जाई कि या बाहर जाई, को समझ में आया आवत है। कौने अब जाई? ये भाई, तई हम बांकेपुरवा जा तू ना बांकेपुरवा, का जनी बांकेपुरवा सुरवा कहे जात है। बांकेपुरवा, बांकेपुरवा। यह देखो, हम नीक नीक पूछबै तो कि ना जान पड़ता, सिरियान बाघ है चिल्ला के चले गए। यह देखो, हाँ, क्या बाहर चले जाई, या बाहर चले जाई तो गड़बड़, या बाहर चले जाई तो गड़बड़। कोई आवे पूछ ले सरियारी तब जाई, नहीं तो चले जा बहुत गड़बड़ाई जी। कैले यारी गोरिया घसियरिया के बहाना, कैले यारी गोरिया। ए भाई, ए भाई, ए भाई, ए। कैले यारी गोरिया घसियरिया के बहाना, कैले यारी गोरिया। ए भैया, ए, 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 रुको। ए भाई। बताओ। तई बांकेपुरवा जाबे रहेन तो तई रस्तवा बताई दियो। का कहा थो? बांकेपुरवा जाबे रहेन तई रस्ता बताई दियो। अच्छा, आएगा समझ में, ननकू पुरवा जाबे हो। हुआँ का है तोहार? बांकेपुरवा, बांकेपुरवा। तो वह तो हम पूछे थे कि हुआँ ननकू पुरवा मा तोहार कौन रिश्तेदारी है, का करे जाबे हो हुआँ, कि हुआँ तोहार का है? अरे अब तुका कुल बताई, तू हमें सिर्फ रास्तवा बताई दो, कैसी हम चले जाई बस। तो मनहुआ ऐसे चले जाओ और मनहुआ ऐसे चले जाओ। जब बताइहो कि का है हुआँ, क्योंकि उग्रवादी और चोर डकैत तोहरे तना ऐसे आवत है, खाली गाँव के नाव पूछ के बस रात का चोरी होइ जात ही, तो हम ना बताए पइबे। जाओ जहाँ मन कहा तहाँ। तो तुहे हम चोर देखाई थे हो? तो तू साहो, तोरे माथे में लिखा है हो? लिखा तो नहीं है, लेकिन एक दूसरे के मदद कीन जात है। अब तू बताए दे तो का है, का है? अब तू हमें बताए दियो, हम का तुम्हें एक एक ठो लिख के दे जाई कि हम ये होई? हम रुपया पैसा तुसे नाहीं मांगा है, समझो? अरे हम रुपया पैसा नाहीं कहित है भैया। अरे हम जाबे हन, अपहार चले जाई कि अपहार चले जाई, रस्तवा कौन आए बताए दियो। तोरे आँखी से नाहीं देखात है, ई रस्ता तो हुए। अरे देखात है भैया, लेकिन ई बताओ कौने जाई? का कहा थो? कौने जाई? चाहे जे पहाड़ चले जाओ, जाए कोई मना किहा है? अरे भैया, बप्पा, तई दादा हमें ढंग से बताई दियो। जाबे हन वही गौवा के हन, तई मतलब है, कुछ काम है। कौने गाँव का जाबे हो? बांकेपुरवा। जयपत्तरपुरवा। अरे मालिक, बांकेपुरवा, बांकेपुरवा। अरे यार, तू पता नहीं का बक्कत हो। देखो, ठीक से बताऊ, जहाँ कहूँ जावे हो तो, हाँ, और अटाए सटाए मारे खोए तो जाओ, हमहूँ कोनो सरतारी नहीं है, समझ में आई बात? अरे भैया, वो हम जानी थे, हम बांकेपुरवा जाबे हन, तई बताई दियो, बहुत मेहरबानी होई तोहार। अच्छा, वो बांकी का जाबे हो? बांकी थोड़ी दूर पर ही। हाँ। हाँ, चले जाओ। बांकी नहीं, बांकेपुरवा। तब जब ननकू पुरवा बतावा तो कहो हम हुआँ न जाब, जब पत्थर पुरवा बतावा तो बताओ हुआँ न जाब, बाँकी बतावा तो कहो हुआँ न जाब, तब कहाँ जइहो? हैं? तू न जइहो, हैं? अब तोरे लइ लेहो तब तू जइहो, हम जान गएन। का देबे हो भैया, कुछ रख्या हो का? अच्छा, ए, ये लियो। ए, रे लागत है बहिरे हो। रुक जाओ, ले लियो। तो पूर्व देश से गोरी आवे, पछुआ से आवे यार, खुरपा पहटे मुस्की मारे, कइ लो यारी गोरिया। खुरपा पहटे मुस्की। नमस्कार दोस्तों, राम राम, प्रणाम, आदाब। हाँ दोस्तों, अगर हमारी वीडियो आप लोगों को पसंद आई हो तो लाइक, शेयर और कमेंट करके हमें ज़रूर बताएं कि हमारी वीडियो आपको कैसी लगी। और आगे की वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करें और साथ में बेल आइकन को दबाना ना भूलें। देखते रहिए, फिर मिलेंगे अगली वीडियो में। तब तक के लिए नमस्कार, जय जवान, जय किसान।